चल हाली हाली, का देखत है, देखे नाहीं है ताल खेत का? देख, इतना पूरा खेत काटे के बा है। अरे गोलू के पापा, इतना बड़ा खेत कटवउबा हमसे? अरे गोलू के पापा, इतना बड़े खेत कटवउबे? गोलू के पापा, इतना काटे में तो हमारी स्किनिया खराब होइ जाए। अच्छा चला, स्किनिया खराब होइ जाए, खाए बिना ना स्किनिया खराब हो। चल चल, लपटियो लपटियो, देख जिन। अभी मजा आएगा ना भिड़ू। शाबाश गोलुआ के मम्मी, बहुत मस्त गोहूँ काटत है। अच्छा। हाली हाली काट ले, अबे 10 बिस्सा हवा और बा है। 10 बिस्सा? हाँ हाँ, काट काट काट, देख जिन। लेकिन एक सेकंड। अरे गोलू के पापा। अरे हे रे, हे गोलुआ मम्मी, का भा रे? हे रे, हे। उठ, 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 उठ। का भा रे? अरे गोलू के पापा, हमार कपड़ा जैसे सन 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 उड़त बा। अच्छा चल चल, तोके दवाई देवाई के तब हम आउब। दवाई देवाई के? हाँ हाँ, चल हंसिया ले ले। ठीक है। रुको जरा, सबर करो। जब तबीयत नाहीं ठीक रही तब का करे चली गऊ खेते में? सो जो। लेकिन एक सेकंड। गोलू के पापा। हाँ। तनी ओढ़ा दे, हमरे बहुत जड़ात बा। जल्दी ओढ़ावा। कटवही बिनवही के समय आए तो गिर गई। का गोलू के पापा, बीमारी बताए के थोड़ी आवत है। अच्छा ठीक बा, एक काम कर, तैं ऐसे लेटी रहो, हम जाते डॉक्टर के बुलाइ के लियाइ के आवत है। ठीक बा? ठीक बा। हाँ हाँ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। उतरा डॉक्टर साहब, आई तनी देखा, हमरे मेहरारू के तबीयत बहुत ज्यादा खराब बा डॉक्टर साहब, जाना। अच्छा। आई देखा का भवा। ठीक है। अचानक बेहोश होइ गई, गोहूँ काटे गई रही। समझ गया। रह जा भाई, का इतना हाफत है भाई, यही ने। गोलुआ मम्मी, बोल कुछ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? डॉक्टर साहब, का भा बतावा? रुको जरा, ऐसन करा, सबर करो। जा थोड़ा गरम पानी लेके आवा। अच्छा। अच्छा, गिलासे में पानी। हाँ। हाँ हाँ, आवत है। कहो, तोहरे कुछ भा नाहीं बे? का माजरा आ? अरे डॉक्टर साहब, माजरा से मतलब नाहीं बे। ये क्या है? हला ला, तोहे पैसा से मतलब है, जाना? वाह दीदी। हमरे मनसेधू से कह दिया डॉक्टर साहब कि इनकर हालत गंभीर बा और एक महीना बेड रेस्ट चाहे इनका। मोर डॉक्टर साहब ऐसे कह दिया जाना, काहे से कि हमार आदमी सीजन भर गेहूं कटवाए कटवाए हमका करिया कइ नहीं है। कहो बिलानू, 4 दिन के काजे घात है, अपन फटाफट कइ लिहे होतू। अरे डॉक्टर साहब, तोहे पैसा से मतलब है, ला अपन मुंह बंद करा। तू दवाई देता तबो इतना ना कमाई पउता, एक महीना कमाई दे देत है। चला हमसे का मतलब, हम जाते ही अपन संभाल लूँ। ठीक बा, ठीक बा, जा। और अभी तो रुको डॉक्टर साहब, क्लाइमैक्स अभी बाकी। अरे भैया, हमरे हॉस्पिटल से फोन आइ गया बाटे, बहुत इमरजेंसी मरीज एक है, हमें जाए के बा। अबे साले। अरे गोलुआ मम्मी, डॉक्टर साहब चला गए, कुछ कहे ना? हाँ गोलू के पापा, कहन कि हालत बहुत गंभीर बा। अच्छा, दवाई वाई देहे हो तो देखियाई देई। गोलू के पापा, दवाई तो नाय देहन, लेकिन कहन कि एक महीना बेड रेस्ट करा। अच्छा। चिंता मत कर, पानी के साथे साथे ना दवाइयो ले आई। हम तोर पूरी बतिया वहीं सुनत रही। ठीक बा? कितना रुपया देहे डॉक्टर के? हाँ? कितना देहे? बोल, बोल। गोलू के पापा, 5000। 5000 देहे? 7000। 7000? हाँ? 7000 रुपया एक झटके में दे दू, खाली बहाना करे बिना। चल उठ, चल, ले हंसुआ पकड़। शाबाश। अरे गोलू पापा, तबीयत बहुत नाजुक बा। नाजुक बा, हमारा भी हंसियो करता, हमें कर दिया। चल। अगर हम करें तो करें क्या? अरे बप्पा रे बप्पा, जी हे देख, रुपया बाढ़ बा। ये सब क्या पैसा बांट बांट के कामचोर करत हो? हाँ? चल खेत में चल।